जग में माई बिन केहू सहाय ना होई, जग में माई बिन केहू सहाय ना होई। केहू केतनो दुलारे बकि ले माई ना होई, केहू केतनो दुलारे बकि ले माई ना होई। काव माई, पाँव पाँव मचाए हउआ? चुपाई मार के बैठे नाई रहि जात बा तुमसे। जो कहूँ माई अस माई होती तो का जानी काव कइ डरउ तू। हमार माई माई अस ना है, तहार माई तो माई अस ही है। जब हम अपने नैहरे के बात चलाए देइत है, अपने माई बाप का भाई बहिन के नाव नहीं ले लेइत है, तब ये सुलुग जात है, इनका गड़िया फाट जात है। हमें कुछ ना है भाई मोटको, मरचा लागत है तोरे महतारी बिटिया के। तोरे नाई मरचा लागत बा तब काहे तू मर जात है? गावत है हम अपने मुँह से, अपने मुँह से गावत है, जौन हमार मन करे तौन तौन करब। अब तू हमें गहू बजावे न देबा? तुहैं इतना गावे के शौक बा, तो यही सड़की प उतार देत है, यहीं बैठ के गावा जितना गाय पावा। हम अपन साइकिल उठाई के जात है अपने घरे। मोटका नाव भैंसी आओ, कहे रहेन है कि एक ठी ठेला मंगाई ली, वही बैठ के चली चला। लेकिन ये मोटका नाव साइकिल पर बैठे के मरी जाती रही हैं, 4 कुंटल के हैं। साइकिल खींचत खींचत हमार दम निकल जात बा। धंस गयो तू, उखड़ पड़े। अब्बा जो कौनो दूसरे भतार काटी के बैठावे के रहे, तो ओका बैठाए के लेके लंदन पहुंच जाबा तू। तब तहार दम ना निकले, मिर्गिया हो। हम बैठ गए तो मर जात है, इनका दम निकल जात बा। तनिका दूसरे मेहरारू के जाए के देखिला, अब आपन शरीर देखिला, जानू। अब मेहरारू पाँच अस रहत ही पाँच अस, और तू, तू हऊ 4 कुंटल के। चला तू, चला, चला अब्बे चल के अपने मम्मी से सारी तहार कदाखना हम बताउब। काव के है रे मोटकी, जौन ते अपने जाए के नैहरे परपंच करबे, ज्यादा तो टाँय टाँय करबे ना, तो यहीं देब उतार सड़किया पे। अब चला जाओ अपने घर का, तब पैदरे पैदरे जाऊ अपने नैहरे गावत बजावत। जा छोड़ के हमका हिम्मत हुए तो पकड़ के गटइया दबा दे, क्या हो जावा यहीं। ई बतावा, कलिया तूसे कहे रहने कि 2 किलो काजू कतरी ले लिहा, हमरे भैया का काजू कतरिये नीक लागत है, ला है कि नहीं? लाए तो रहेन, वही तोरे बक्सा पेटी में धरा होई। लइके जइहें काजू कतरी और पानी पिए का आए चीनी और गुड़। अब की चलत हऊ, अपने अम्मा बाबू से कह दियो कि हमका एक ठी मोटरसाइकिल दे दे खरीद के, ये साइकिल बैठाए के हम तुका अब ढोए वोए ना पाउब। मोटरसाइकिल चलइहैं ये, इनके मुँह मोटरसाइकिल चलावे लायक बा। मोटरसाइकिल काहे? कहा तो एरोप्लेन मांग लेई। अपने कमाई पे ना आटत बा, तो चला है हमरे नैहरे से मांगे। सूरत से धान कटावे खातिर बोलाए हई, तो एक ठी मोटरसाइकिल न दे पइहें। तार माई तो बोलाई है अपने गवैया लोगन का धान काटे खातिर, तै मोटरसाइकिल देत गए हो माई पूत मिलके। तंची धीमे करा तो, देखी केहू फोन आ तो पता नहीं के घंटी घंटी मारे बा। हाँ, हेलो, के बोलत बा? आजुक जमाना मिस कॉल मारत हैं। अरे मोटकी बेटीवा, हम हई बच्ची तहार माई। ये केका नंबर हुआ रे अम्मा? तोर नंबरवा तो ई ना हुआ, ई केकरा मोबाइल से बतलात हो? अरे बड़की बच्ची, हमरा नंबर हुआ, जनतू ना है, पुरनका खराब होई गए, तब नवा फोन लेन है, अंगुरिया से जवन छुई जात है। बाबू तहार कहे हैं कि फोनवा नवा है तो नंबरवा नवा ले लियो। हाँ माई, वही से तो हम पहचानी ना पाएन। और बतावा अम्मा, तबीयत ठीक बा तहार? तर तबीयत का का बताई बहिनी, बुढ़ापा के शरीर हुए जरबे कर तू, कुछ ना कुछ लागे रहत हमेशा। का बताई बच्ची, एक घुटनवा से हम बहुते परेशान हई, बहुते। चल फिर तो पउबे ना करी, उठो बैठे में इतना तकलीफ होई गबा। यही नाते तोरे सन का बलायन है धनवा काटे खातिर। अरे माई, टीवीया में देख, देख वही रामदेव बाबा कसरत करे के बतावत है, उहे कीन कर, ठिकाई जाबे। हमरे बूढ़ा करत ही माई उहे कसरतिया, एकदम घोड़ा होई गई घोड़ा। सुबेर होते पूरे टोला मोहल्ला में पैतरा मार के आवत ही। अच्छा बच्ची, ई बतावा, तुहें कहे रहन कि गवहिया के लइके चली आवा और धनवा हमार कटाई द्या, कहिया आवत हऊ बहिनी? यहाँ सबके धान कट गए बच्ची, अपने केवल खेते में पड़ा बा वहीं। अरे त परेशान ना हो अम्मा, हमहू कद्दू के बप्पा आवत है धनवा कटावे। भैया महिया है हमरे सबही। अब बहिनी जब अउते रहू तो अपने नंदियन देवरनियन सबका गाँव टोला मोहल्ला दू चार दस मेहरारू बटोरे अउ तू सब कटाई देती, जल्दी हो जात, कटाई पिटाई धराई देत जाती और धोती लुगा दे देत बहिनी जौन जरूरत आटा सबका एक ठी। काहे परेशान होत हू अम्मा? तोरे दमाद तो बहुत जल्दी जल्दी धान गेहूं काट लेत हैं और 10 जने संती तो अकेले काट दे रही हैं। ठीक बा बच्ची, तब आवा, तोरे भौजी बताई देई, खाना पीना तोरे तहार बनाई दिए। और दमाद राम खाए वाए के आवत है कि हियाँ आए खाइए? अरे ठीक बा अम्मा, अब माठा साठा होए तो दही दूध पी पाए लेइहें। इन्हें माठा वाठा बहुत नीक लागत है। माठा तो बा बहिनी, और दहियो बा, लेकिन 10-15 दिन के होई गए, और कैसे पीबे करिहैं, ओका कैसे हम देबे करब? अरे अम्मा, तै परेशान ना हो, इनका दे दा दुइ चार छह महीना का दही माठा सरपेट दिए, उ तो 10-15 दिन के बा। देखत है भैया, ये मोटकनी के, ये हमें मारे पे लपटियान बा, मारे पे। अरे मोटका, कुल यहीं रही, हम बतलाई लेबू कि घरहू ताई कुछ छोड़बू? अच्छा अम्मा, धरत है ई फोनवा। अरे गवैया तोरे भुनभुनात हैं। तंचा जल्दी जल्दी साइकिलिया चलावा, जैसे लागत बा खाइन पियन ना है, टिबिया भया। से तेज तो कलुआ चलावत है। बुलडोजर जैसे बैठी हऊ, कैसे खींची? साइकिलिया ना है भागत बा। हमें तो डर बा कहूँ टायर वायर ना पंचर होई जाए। ई का भयो कद्दू के बप्पा, ई साइकिलिया कैसे ना चलती बा? ले, जौने के डर रहा उहे भय, साइकिलिया लागत बा पंचर होई गए। अब साइकिलिया पंचर होई गए, अब चला उतरा। ले, जौने के डेरात रहेन उहे भय। अरे दादा, कद्दू के बप्पा, हम उतनी दूर तो पैदल न चल पाउब। अब काउ करी हम यहाँ मा? धीरे धीरे चला आपन, जब केउ गाड़ी घोड़ा वाला मिल जाए तो कह देब तुका बैठाए ले। जब तक नाई मिले तब तक तो पैदरवा चलहिन के परे। अरे कद्दू के बप्पा, तहार बतिया मान ले होई तो का करे हम इतना नरक भोगित। अरे कद्दू के बप्पा, अब हम एक परक ना चल पाउब, थक गएन ददई, अब एक कदम न चलब जाए हमसे। तो बताओ काउ करी, केउ देखातो तो नाई ना, काउ करबे करी हम? एक काम करा कि तू हमका घोड़तैया लादि ला, अब भाई पैदल तो हमसे चला ना जाए। मोटकनौ, जब तुहें घोड़तैया लाद के लई चलब, तो कि हम रहब कि ऊपर चला जाब? ई कुल हम नाई जानित, हमका उठाए के कल्ले में लई चलब, हम यहीं बैठ जाब, अब घुसकब नाई एको कदम, हमरे हिम्मत नाई ने अब। ई बतावा, तुहें हम लाद लेब तो साइकिलिया का करी, एका कैसे लइके चलब? साइकिलिया के चिंता तू ना करव, ओका हम अपने मुड़वा पे धइ लेब। घरही से अगर ऐसे लइके आए होते हो, तब तक हम पहुँच गए होते अपने नैहरे। साइकिलिया से तेज तो तू खुदे चलत हो। हाँ मोटकनौ, जब घरही से तुहका लाद के लइके आए होइत, तब तक हम भगवान का प्यारा होई गए होइत। करिहाँव गटई कुल टेढ़ होन जात बाय। या देखा मोटका, बूढ़ा बैठ के तुहें अगोरते हैं। अरे ई का हुआ बहिनी, ई साइकिलिया वाइकिलिया कैसे मुड़वा पर लाद लिहे हऊ? अरे अब उतरबू कि बैठिन रहबू चंडोला चढ़ी? तुहका लादे लादे गटई उटई हमार लागत बा चलिन जाए। का बताई माई, साइकिलिया रहिया में पंचर होई गई, यही नाते कुल मुड़वा पर लादे रहेन। गवैया, यह आदत तहार हमका ना निक लागत। जय दाँव तुम्हरे बिटिया के लइके आवत है, मारत है, कुल करन होई जात हो, गति कई डारत है। अरे अच्छी गाड़ी घोड़ा कई लिए होते हो, साइकिल से का करे लावे लाग्या है? बतावा, ये राही में मुड़वा साइकिल बक्सा लादे लादे हमरे बच्चा कवन हाली होई होए। बूढ़ा, तोरे बिटिया से हम पहिले ही कहे रहेन है कि ठेला वाला बुलाई दी, वही लद के चला चलो, लेकिन ये साइकिल बैठे कहीं शौकियान रही हैं। मने बतावा, ई फूल यस हमार बिटिया, ओके गटई उटई टेढ़ होई गए, हमरे बिटिया के मुड़े पर साइकिल बक्सा कुल लाद दे हैं ये। चलो हमार बच्चा, चलो घर मा, तोरे मुड़े तेल ओल ठोक देई, ताहे गटई उटई सार देई, पिराए लाग होए हमरे बहिनी के। मुड़वा तो ज्यादा नाई पिरात बा अम्मा, गोड़वा हमार बहुत पिरात बा, लागत बा अफरी परत बाटे, जानू चली नाई जात बा एको कदम हमसे। देखत हो भैया बाबू लोग, पैदल हम चलेन है और गोड़ इनके मोटको पिरात बा। चला बहिनी, तोरे भौजैया से कह दी पानी वानी गरम करके अच्छा तार गोड़ मीज मीज धोई दिए, अब बस सब थकान दूर होई जाए। चलो ये हमार बच्चा, नहाके तू इनके साथे अइबे करत हूँ। देखा भैया, ये देखिए हमार ससुरारी मा टेढ़ हम होई गए हई, यही के मारे हमार ससुरारी मा आवे के नाई मन कहत। लेकिन ई मोटकी, मोटकी हमरे जीव का लाग जात है। बतावा, सूरत से बुलाए ले हमका धान कटावे के ताई। महतारी बिटिया अपना चल दी, अब केहू गिलास पानी ना पूछे वाला बा, हम टेढ़ भये ही परा रही। एक्को पैसा का इज्जत ना करती बुढ़िया हमार। ई ना कहे, "आवा भैया, तोरो गोड़वा ओड़वा धोवाई देई।" तू थक गो होब्या, हमरे बिटिया के लाद के लेके आया है। 4 कुंटल के इनके बिटिया लादे लादे हमार हालत खराब होई है। अब चली भैया, अपनी बेसरमाई मांग के गिलास पानी पी, ना के पनियो न पूछे वाला बा। काजू कतरी लेके आई थे और चीनी खाए के मिला थे। थोड़ी देर वहीं खड़ा रहा, अब्बे हंसिया पहुंचावत है धनवा काटे के ताई। चली के धनवा वनवा काटा जल्दी से, और ना तो जो कहूँ बरस बुरस जाए तो कुल गुड़ गोबर हो जाए। देखो ये भैया, अब यहाँ पर मुंह से गरिए गरिए तो निकले, आय? न पानी न दाना, अब चली तुरंत धान काटे जुट जाई इनके। का बताई भैया, अगर जान समझ के बियाह गौन ना कई जाए ना, तब यही मेर के दुर्दशा होए। अरे फुफ्फा, तू खड़ा रहा, हम जाए धनवा काटे ताई, हंसिया लेके आई थे।